कि नाहीं? लास्ट बार पूछत ही। ए भौजी, ए। का हुए? हम ना जाबे। कैसे ना जाबे? ए! कैसे ना जाबे? अरे सुन ले बतिया। अरे का भैया, का भा? अरे कैसन रोडवा मारत हो भैया के? अरे नतिगड़ मारे खाए ला बेटे का कर्तव्य मारे बा। का भइल है? अरे का बताई भैया, जाना? हाँ। हमरे घरे हमरे ननद के बियाह पड़ा रहा। और 15 दिन होइ गए, बियाह बीत गए। एके कहा थी जा परदेस कमाए आवा, पैसा वैसा खतम होइ गया बा, कैसे घर खर्चा चले? जाना, जौन पैसा वैसा रहा कुल सामान खरीद देहे, बेड खरीद दे, कुल देहे। अब बताओ भैया, खर्चा कैसे चले? सही बात ये। अब कुल तो कुल छोड़ा, जब हम भेजत है तो कहत हम ना जाब। अरे भैया, हमें के बिना का का नाई किहे है। का हो? अरे सुना, एक बार तो हम पड़वा बेच के पैसा देहे, ठीक? दूसरकी बार अपन काने में एक झुमका बेच के देहे, तीसरकी बार हमरे माई मनटीका देहे रही, हाँ? लास्ट निशानी रहा, ओके बेच के पैसा देहे। और अब की बार तो हम बकरी बेच के पैसा देहे कि जो ते कमाओ और कमाए भेज, घरे खर्चा चले, अपने में त नाई मांगत है। भला हम का गलत करत ही? बात तो सही है। का यार भैया, पगला है का? जब इतना बेच बेच तुम्हें पैसा देत है, वो तो काहे जाते ना तू? हे भैया, हम कैसे जाई? केकरे भरोसे बम्बई रहा भैया? साल भरे में महीना 15 दिना बिना आइत है। वो भैया घरे वाले मार मार के भाग भाग करे रहत हन कि भाग। बतावा भैया, 15 दिन रुका रे, 10 दिन और रुकाई दे तो बम्बई भागी जाता। बात तो सही है। अरे भैया, इनकर हमें बड़ी याद आवत है। हाँ, याद आवत है, याद इनकर लेके हम चाटब। हाँ, जिंदगी भर याद करिहा। लड़कन दुई ठो ऐसे सड़े, ना पढ़े लिखे ना, जैसे हमें लेके आई गया पगलन मतिन तोहरे संगे रहता, वैसे उन्होंने बियाह कइके भेज दिया पगलन मतिन वैसे घूमे टहरे। भैया, हम कैसे बतावे, इतनी सुंदर मेहरारू छोड़ के जाई भैया, केकरे भरोसे? हाँ, तो नदी सारे तोहन के बीच में पड़ाई लायक ना है। अरे भैया, तू जाना, तू अपन काम कर। नहीं, ए भैया जी। हाँ? ए, बचाओ, ए भैया। ऐसे